घरा बाटे। तुम्हार घरा? हाँ। वाह देखा, वाह, उ वाले गौना में बाटे। अच्छा, हाँ, चला। जल्दी करा। कब से पैदल ही आवत ही। का करी, लव मैरिज करे हत, का करी हम? का करबा? हे, सुनत है? का है? बहुत गर्मी लागत है, उबियाई गई ही, मुँह ना खोले चलत ही हम। अरे जिन खोला मुँहना, मुँहना खोल देबू, हमार बेइज्जती हो जाए गाँव में। हम कुछ ना जाने, बहुत गर्मी लागत है, हम ऐसे चलब। खोलब जरूरी बा तोहका? और का, हम कब्बो मुँह मून के चली नहीं, हमार आदत नहीं है। हमार बेइज्जती करवइया हा? कौन बेइज्जती भाई, गिर उर गया तब रास्ता में देखा था बहुत। चला फिर, आवा, आवा। चला, हम ऐसे चलब। सोचेंगे तुम्हें प्यार करे के नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार। ओ भैया। का बा हो? यहाँ आवा। का भा? ई के है? हाँ? ई के है? ई, अरे यार, तोर भौजी आटे। भौजी है, कहूँ माल ओल है? चुप रह बे, माल पहले हमार रही, अब माल ना आटे, हमार मेहरारू आटे। बड़ी नीक लागत। के हैं? आई हमारे कहाँ छटकत है? हमार भाई लागे। कहाँ लगा मेरे भगावत है? अरे भौजाई लागत, मजाक करबे करे साला, जानता ही है देवर बहुत सारे कमीना होत है। ये हमका देखते ही मान छटक जाए। तो तू देखे ला सरे, वैसे है ही ना यहाँ, तो तोका देखे कहाँ से? कहाँ ला है भैया, से बताओ। अरे लहा आइल है यार, वैसे का होता है? हटा यार, तू कहीं दूर रह। काहे बिना यार? काहे छटकत नहीं हमका देख? तो छटकी ना। ते का करता है यहाँ? बैठा रहे, और का करते थे? तो जा, जा दे मुँह घरे। चलबे का? अरे, मगर भौजी नीक लागत है। के हमका छुए है? तू तो नए नए नोहर मेहरारू बाटे, का डिस्टर्ब ना करबे। कहाँ लहाया हमका बताओ, हम आउक चाही। लव मैरिज करे रहे पागल ससुर। ये वाला? हाँ, पहले पटाए रहे, फिर एकर ना बियाह कई चलावत है, कोर्ट मैरिज कराए। मगर चाहे जवन भोला भाई, हाँ। माल तगड़ी पाए यार। अरे तो यार, हल्के में ना ले यार, पागल है का? ई देख, मुंडहवा बारे फिदा भैया है। हल्के में लेता है का? चाहे जवन बोला भाई। हाँ। ये कोनो 10 टायरा से कम नहीं लागत। हाँ, बोले? 10 टायरा बोलबा? बोले कहूँ ना, ये पता नहीं कहाँ से आ जात हैं। आवा चला सर, नीचे। बहुत नीचे मुँहे लाग है। जब देखा तब पूं पूं करत रहत छिया, समझइन में ना आवत कहाँ एकर का हुआ है ताल घाट। एक त बेटवा कानपुर चला गवा बाटे, ऊ निपोरिया न पैसा भेजे, न कौड़ी भेजे, कुछ नहीं। हम एम्मा करी त का करी बुजरी के, कुछ समझ में नहीं आवत। अब हमका जाए के रहन दुकान पे, करी त का करी, एका हम कैसे लेके जाई छिनियारी के, हमार बहुत मूड खराब होत है। आराम से, मशीन है। चला। अरे, अब तो चेहरा मून ले। मुँह ना, मुँह ना बता देता है। वो बाबू है, गवा है। देख तू ना। बाबू है। चेहरा मुना। चला, बस, इससे ज्यादा ना मुना। और मुना। हाँ, मुँह दिखाई करही ने कहा तोका पैसा मिले। हाँ, इसे, हाँ, चला, आवा। पता नहीं का मुना देते हैं। गोड़वा छुल, गोड़वा। बाबू पा लागी। कस बे? ई का है रे? हाँ? ई के आटइ? बाबू, ई तोहार पतोहिया आटइ। ई हमार पतोहिया? हाँ। ते पगलाई गवा है कि हम पगलाई गवा ही? क्यों ना पगला ना है बाबू? हाँ। जौन सच्चाई आटे बतावत है। ई सच्चाई का ते कमाई गवा रहे है, ते इहे सच्चाई देखावत है हमका। अरे कमाई गवा रहे त का करी, अब नैन लड़ी के त का करी, तोहन बतावा। नैन लड़ावइ गवा हा, और हियाँ हियाँ साइकिल टूटी बाटइ, और एका बनावे के पैसा नहीं भेजत हा, और तू नैन लड़ावत हा, नैन मटक्का कर रही है। तो जब पैसा भेज रहे त का नया खरीद ले, तो काम कहे रहे पुरान सुरान खरीद ले है। त पुरनिया त खरीदे रहे है। तो हम पुरनिया खरीदे रहे तब ही हरदम बिगड़ी रहत हथिन यार। अब हम जब बियाह करे सब पैसा वही में लगत, हम का करी? कबे? तै हमका बताए है बियाह करत रहे है? तो का बोलाए तो उता और पैसा लगतइ। का वो पैसा लागत बे? सांझ से जाए हमहू जवन है समधी बन के। हाँ, तोरे कुछ समझ में आवत है, बारात ले जाए, अपन गाँव मोहल्ला बटोर ले, अतः अकेले ले चला आए, ऐसे चरवान की नाई ले भाग जाए है, हमार नाक कटाए दिहा, और का करे के है तोहका? कुछ समझ में अउबे नहीं करत। एक तो हम ओइसे परेशान है पहले से। अब बस करा बाबू, देखा तोरे सामने कानों पकड़ लेता ही, कहत ही। हाँ। हम जानत हन मोहब्बत में मैरिज करे, लव मैरिज। ई मोहब्बत में घस का हुआ रे? मोहब्बत में घस घस ना है, मोहब्बत में लव मैरिज करे रहे। Love marriage? पटाए रहे, फिर ओका गए कोर्ट मैरिज करा ले। अच्छा, काउ छटाए रहे? पटाए रहे, का पटाए रहे? पटाए रहे? हाँ। अच्छा। तब हुआँ गए ना सरकारी ओथा पे लिख के हम दोनों पति पत्नी होई गए। अच्छा, साइन मोहर लगवाए ले है यहाँ ना? हाँ, मेहरारू मन से तो होई गए। अच्छा, चला ठीक है, कौनो बात ना, बेटा, जवन करे यहाँ तवन अच्छा करे यहाँ, कम से कम हमार झंझट दूर हो गया। चला दुल्हन, आवा। कहाँ का लिया जाता है? अरे हम अपने घर में लिया जाता है बे। तब महूँ चलता ही ना। तू कहाँ जात हा ससुर? तोहर माई होती त हम काहे बरे ई करबे करी? तोहर माई नाई है, तोहरे माई संती हम ही सब कुछ कइ देता ही। तू हियाँ का करे आवत हा? अरे तो हमारे तो मेहररुआ आटे। अरे तोहर मेहररुआ आटे तो ऐसे का भवा? सारा तोहरे माई वाला खेल हम ही करते ही। जा। करा, अच्छा करा, जल्दी आवा। हाँ। एक काम करे, तू कहाँ जाबा अंदर बा? हियाँ आवा। अबे, हियाँ आवा। हम जाबे तबे तो ओकर जवन है करब, जवन करे के होए। कुछ जिन करा। हाँ। हला, मगरुआ हमार तू पहिरा। हम का करे पहिर के बे? अरे पहिरबे। हाँ। पहिर ले। हाँ। और हम तहीं जात है उ लियावे। हाँ। सुहाग रात वाला रसगुल्ला। हाँ, तै सुहाग रात वाला रसगुल्ला लियावे जात है, तब से हम घुसुरा रही, करत रही जवन करे का के। जाबे यार? बे, पगड़िया हमहू त पहिन लेही, हमहू जाए तब से देख लेही। तू जिन पहिना, पकड़ा। तू अपने स्टाइल में आई जात है, सुना। हाँ। तोहार पतोह बाटे। हाँ। हम जात है सुहाग रात वाला मिठाई लेके आवे। हाँ। हाँ, रसगुल्लवा उ है। रसगुल्ला? हाँ। अब बढ़िया वाला रसगुल्ला ले आए, 1 किलो, 1 किलो हमहू बरे ले आए, हम अलग से देबै अपने पतोहिया के। रसगुल्ला तू का करबा? तो खातिर पान लाई चलाओ। नहीं, मीठा वाला पान बनाए खूब बढ़िया, हमरे तरफ से, हम अपने पतोहिया के देबै अलग से। चला ठीक है, हम आवत हई, हाँ। हाँ, चल ठीक है। जल्दी आए, तब से हम देखत ही। बहुत जल्दी आओ, टेंशन ना ना। तब से हम तार घाट देखत ही, हाँ, टेंशन जिन ले। आरी बगल देखा, घरे में। हाँ, हम देख लेत ही, केहू आवे ना पाए। जल्दी से, जल्दी से, जल्दी से। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, अरे तैं बहरवा निकला हो। का है बाबू? आवा बैठा, आवा बैठा, तोहका देखी बढ़िया से। हे दुलहिन। का बाबू? ई बतावा। हाँ। कै ठी तोहरे बाबू अहाँ? किसका ठी? एक्कै बाबू हैं। अच्छा, एक्कै बाबू अहाँ? और का? अच्छा, ई बतावा, तोहरे कै ठी सखा हैं? हाँ, सखा। सखा के का कहत हैं? सखा, अरे उहै जवन जेकरे सथवा टिकटिया खेलत रही होबू, वो नहीं? सखा नाहीं हैं, सखी हैं। अच्छा, अच्छा, सखी, सखी। कै ठी हैं? दुइ ठी हैं। अच्छा, दुइ ठी? हाँ। ई बतावा, तोहका आवे में कौनो परेशानी त नाहीं भई? नाहीं बाबू। आवे में कौनो दिक्कत नाहीं है। अच्छा, कौनो दिक्कत नाहीं ना? नाहीं। मतलब गोड़ हाथ रच्चो पिरान उरान नाहीं ना? नाहीं। अच्छा, तो हम तोहका देख लेई। अरे बाप रे, अरे बाप। अरे बुढ़ऊ बेहोश होइ गएन। कहाँ गया हो, सुनत है? देखा बाबू का होइ गया बा। का पता नहीं का होइ गया, देखते मन बेहोश होइ गएन। का भा बाबू के? पता नहीं, देखते न का भा। कैसे बेहोश होइ गएन? खोल के देखाए, बेहोश होइ गएन। का? अरे मुँह देखाई करत रहेन हमार, मुँह ना देखाए है। हम कुछ औरै समझ ले हैं। कैसे समझ लेबा? देखा का भा है इनका। बाबू, ए बाबू, मिठाइया पकड़ा दे तो। बाबू, ए बाबू, हे ते पानी लियाओ तो, पानी लियाओ। एक काम कर, रहत, रहत, हम तो खुद लियाओ। का होइ गया इनका? बाबू, बाबू। हाँ, उठाओ। रुका। उठाओ। आवा। हाँ। आवा। हाँ। कैसे बेहोश होइ गया यार? खड़ा हो। खड़ा हो। अरे का बताई? का भा? का बताई? का बताऊबा? यही आटाई? एक साथे तू बियाह कइ के यहाँ लव मैरिज करे यहाँ? तो का भवा? ए ससुर के नाती धंधा वाली आ, 150 में रोज चलत यहाँ। तो सारे तोहका कैसे पता चला? अरे अब हम का बताई, हम तो पुरनिया होइ गए, हमार ये जिंदगी बीत गई करत करत, तोहका पूरी बात ना बताइ पाउब। काहे ना बताओ? फंस गया तू। बतावा, बतावा। तू फंस गया, अब हम ना बताइ पाउब। पूरी बात बतावा हमका, ना हम नाश कर देब तोहार अब हम। का नाश कर देबा ससुर के काहे नाती? हमरे में तू मतलब झूठा इल्जाम लगावत अरे झूठा ही का? अगर हम पूरी हिस्ट्री जान रहे, तो पूरी हिस्ट्री जानी था, घर दुआर से लेके सब जानी था। जानत है? हाँ। अब हम ये रहब न, बुढ़ऊ रही या हम रहब, बताई देत ही। काहे बिना तू रहबू, ए ना रही? सुना पहले, रहा चाहे हमरे लुअठवा से जा। हाँ। हाँ, समझा कि नहीं? तो फिर तू जा ना। कहाँ जाए बे? हमार घर दुआर है, हम अपन घर दुआर छोड़ के जाबे? हमार घर दुआर होई कि तोहार ना रहे, ठीक है? तोहार बाप तोहका देन, हमार बाप हमका देबे। अबे हम जब तक जिंदा है तब तक तोर ना यहाँ बे, समझे? ना यहाँ ना? हाँ। तू जिंदा है ना? हाँ, हम जिंदा है। जिंदा है? अरे, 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 जिंदा का करता? का करता? जिंदा रहबे, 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 हाँ? रहबे, रहबे जिंदा। अब का करी? अब हम का बताई, जौन मन के करा। का हो, ऐसे करे तोको मया ना आइला? का मया लाग? उ बुढ़वा सार भले हमार बाप या, मगर तोहा जान ला गलत बोले, हमका यहाँ बर्दाश्त नाहीं भवा। चाहे जैसे रहेन, रहेन तो बाप ही तहार। रहेन तो हमार बाप, लेकिन तोहा गलत काहे कहेन है? तू गलत रहू का? चाहे गलत रही हो चाहे ना रही, काहे कैसे जान से मार देबे इनका? तोका खिया पिया कितना बड़ा करे रहेन। खिया पिया भले बड़ा करे, लेकिन जान तो हम तोहसे प्यार करते, उनसे ना है। हाँ, तो जब बाप के ना भे तो हमार का होबे? मऊ कैसे मार डालबे तब? मतलब? मतलब हम जाते, हम ना रहब तोरे साथे। जब बाप के मार डाले तो हमहू मार डालबे। तार कैसे ना रहबू तू? ऐसे ना रहबे, यहाँ ना ला अपन पकड़ा। तो? हम जात ही। कहाँ जाती? अपने घरे जात ही। जाती है ना? आज बाद आऊ जिन हमरे किहाँ। अरे मोरे बापा, ऐसन करमवा न करब मोरे बापा। मेहररुआ के चलते तोका मारे मोरे बापा। ऐसन करमवा दोबारा करब न मोरे बापा।